तब आजकल के समय मई मा परीक्षा चला करत रही, वार्षिक परीक्षा। परीक्षा के उ दौर रहा जब हमार लोगन के जैसे आज बोर्ड के सेंटर जात है, तब कहूँ अलग दूसरे विद्यालय मा सेंटर जात रहा। और हुआँ एक्कै नाई, कम से कम 10-15 स्कूल के सेंटर आवत रहा। परीक्षा होत रहा, जैसे कि बोर्ड के परीक्षा होत है। अच्छा, परीक्षा होए के 10-15 दिन पहिले, यानी महीना खान पहिले से ही तैयारी बने लागत रहा कि फला दिन वह तारीख का परीक्षा है और वह हुआँ वह स्कूल मा परीक्षा होई। तो बहुत खुशी होत रहा वह विद्यालय मा पहुँचे के लिए, और लागत रहा कि परीक्षा अस परीक्षा होत है। ई आए परीक्षा, असली इम्तिहान, यहाँ लाइन से लाइन बैठ के और परीक्षा दीन जात रहा, बड़ा आनंद आवत रहा। और वहाँ बढ़िया आनंद आवत रहा, एक ठो प्रैक्टिकल होत रहा मिट्टी का काम। वहाँ मिट्टी के खिलौना बनावे के पड़त रहा। ताले में से बगल में एक तालाब रहा, हुएँ से मिट्टी लावा गा रहा और फिर तालाब से मिट्टी लाई के हुएँ मिट्टी के खिलौना बनावा गा। मिट्टी के आम, मिट्टी के केला, मिट्टी के अंगूर, और फिर वहका बनाई के, और उ रंग आवत रहा पहले ना डिब्बी में, यहाँ डिब्बी में यहाँ गोल गोल टिकिया, वही टिकिया में यहाँ ब्रुश रहत रहा, एक में पानी भरा रहत रहा, एक डिब्बा में यहाँ एक अतना बड़ा प्लेट में, वही में से ब्रुश बोर बोर के रंगा जाए वहके ऊपर, वहका गील कीन जाए टिकिया का, फिर वहका उठाए के रंगा जाए। मिट्टी का आम बढ़िया, पीले रंग से आम रंग दीन जाए, हरे रंग से पत्ती। बड़ा आनंद आवत रहा, बहुत देखे में अच्छा लागे। तो ई सब काम होत रहा पहले के परीक्षा में। मिट्टी के काम जेका कहा जात रहा। हाँ, लड़कियन लिए कुछ दूसर सिस्टम रहा, उनके लोगन के ई सब जौन घर मा कुछ बनावा जात है भोजन वोजन, हाँ, यह के लिए चाय नाश्ता का इंतजाम कि वह पकौड़ी कौन मेर बनावत ही हैं, और जौन चीज बढ़िया बनाए लेत ही तो बनाए के जाए हुआँ अध्यापक लोगन के बीच में पेश करें। और हम लोग मिट्टी के काम बनावा जात रहा, वहका कीन जाए। और दुई चीज और जमा होत रहा प्रैक्टिकल के तौर पर, रस्सी और डेलिया। रस्सी और डेलिया हियाँ से बनवावा जाए, अगर नाई बनाए पावा जाए तो घर मा बाबा लोग, बूढ़ बुजुर्ग रहत रहे, अपने अपने बाबा केरे सभे गटई मा अरझा जाए कि बाबा हमका एक ठोरे डेलिया बीन के दियो, बाबा हमें रस्सी बनाए के दियो। रस्सी के यहाँ पहले रंग लीन जाए, सन रंग के दीन जाए उनका, और उनके बरे में यहाँ रस्सी बटे मा सहयोग कीन जाए कि कौनो प्रकार के वहाँ कमी ना होए, बढ़िया सुंदर खूब। तो तीन लर के रस्सी होत रही, चार लर के, तो तीन चार लर के रस्सी रहे, तीन चार रंग से रंगा जात रहा। पहले ऐसे सन रंग लीन जात रहा कि रस्सी बरे के बाद में यहाँ अगर जब रंगा जाए तो रस्सी ढीली पड़ जात रही। तो रस्सी ढीली न पड़े, यह के लिए सन पहले रंग लीन जात रहा और बहुत आनंद आवत रहा। वहका लइके जावा जाए, फिर जमा कीन जाए। वहाँ होड़ लागत रहा कि केहके रस्सी सबसे सुंदर है। तो सभे यही प्रयास में रहत रहा कि हमार रस्सी बढ़िया सबसे सुंदर रहे। और डेलिया जमा होत रहे, डेलिया बनावे वालन के पास जावा जाए, नहीं घर के बाबा दादी ऐसे में डेलिया बीन देत रहे। आजकल बढ़िया झखरा तैयार होइ जात रहा, वहका लइके जावा जाए, ताले में यहाँ भिगवावा जाए अपने आप। 3-4-5 दिन को भिगवावा रहा है जब कि लइके आवा जाए, तब ओके बिनवावा जाए, बड़ी बड़ी डेलिया और खैंची, ई सब बनाए उनाए बनवाए कंप्लीट होए, तब लइके जावा जाए, जमा कीन जाए। तो वहाँ नंबर मिलत रहा, जौन सबसे ज्यादा बढ़िया होत रहे देखे मा खूबसूरत, वहके अनुसार वहाँ नंबर मिलत रहे। और अरहर के डंडियन पर, अरहर के डंडी निकाल निकाल के वहका बढ़िया रंग पोत के और वहाँ फूल पाती लगाई के, कागज के फूल बनाई के वही मा लगावा जात रहा। वहका लगाई के फिट कीन जात रहा वही मा। वहके बाद में यहाँ नीचे गिलास उलास मा रख के, गिलास में यहाँ मिट्टी उट्टी भर दीन जाए। पहले कांच वाँच के गिलास मिल जात रहा, प्लास्टिक के गिलास तो पहले चलत नहीं रहा। और उ चलत रहा गिलास उलास कांच के तो चलते रहा। उ कुल्हड़ तो शादी विवाह कहूँ पड़े जब, तो हम लोग कुल्हड़ बीन लेत रहेन। पाँच छह ठोरे, 10-12 ठोरे कुल्हड़ पानी पी के लोग फेंक देत रहे, तो जौन फूटत नहीं रहा, वका उठाए लीन जात रहा। उठाए के बाद लाई के वो कुल्हड़ का बढ़िया डिजाइन के रंग के, वही ब्रुश वाले से रंग से तीन चार कलर में यहाँ रंग, तो वहाँ मिट्टी भर दीन जाए। मिट्टी भरे के बाद इमा वही में यहाँ वो गाड़ दीन जाए डंड़का, ओके डंडी, फूलदानी के डंडी, और ओके बाद सुखाए लीन जाए धूप में, तो मेज पर रखे लायक होइ जात रहा बहुत बढ़िया। तो ये सब मेरवा के होत रहे तमाम तरह के रस्सी डलिया, ये सब जमा कीन जात रहा विद्यालय में यहाँ। तो वो सब दिन धीरे धीरे अब गायब होइ गए। आज के समय में तो ये सब कुछ रहिन नहीं गा, न लड़के ए बारे में यहाँ जानत हैं और न मांगे जात है। अगर कहा जाए लड़कियन से तो गार्जियन दूसरे अर्थ लगइहैं बहुत बहुत, काहे से समय में बहुत बदलाव होइ चुका है। वके अर्थ के अनर्थ होए लागी। तो धीरे धीरे ये सब लोग भूले जात हैं, ये सब अपने समाज से, ये सब अपने संस्कार से, ये सब अपने विद्यालय से, ये सब समाज से धीरे धीरे जाए रहा है। हम लोग आगे चल के कुछ समझ न पइबे कि रस्सी और खैंची और डलिया ये सब होई का। तो यका जीवित रखे के है, और नाई अगर हम लोग बरिके बटिके दे पाइत है तो कम से कम अपने बच्चन का बतावा तो जाए कि हमरे लोगन के जमाने में, हमरे लोगन के समय में ई सब रहा जरूर।